अरे कोठा पे मारे, कोठारी पे मारे, कोठा पे मारे, कोठारी पे मारे, ढोढ़िया के बीच काहे मारे बेईमनवा, ढोढ़िया के बीच काहे मारे बेईमनवा। अरे रतिया के मारे, भरहरी में मारे, रतिया के मारे, भरहरी में मारे। अरे चोलिया के बीच काहे मारे बेईमनवा, चोलिया के बीच काहे मारे बेईमनवा। अरे बपाई, भाई, बपाई। अगर आप लोग वीडियो अच्छी लगे भाई, वीडियो लाइक करिए, सब्सक्राइब करिए। ए कलुआ, कलुआ है रे। घोड़ा के साथ दिन भर डोला रहा तो पता न कहाँ इधर उधर। आ गया? हाँ। आ गया। आ गया बाबू के लगे। इधर बैठ। मरे तो बुला रहा का तू अम्मा? घोड़ा कुछ अरे बुद्धि नाहीं होत बा। ई बतावा, संझा के जब कौड़ा बार देते तब तो आ जाते दादा के लगे, करे दादा बहुत बढ़िया टपनी बारे है। जब कुछ व्यवस्था करबा तब सधवल बरे कि का बरे, कहाँ टपबा आज? हम कहाँ जाए व्यवस्था करे? तो जा। तब भाई व्यवस्था करे। वहाँ नानी जाई है। अच्छा, वहाँ जाबे जाना है। अब वहाँ जिन जब मनई नहीं चला तो जंगले कोरी, और खूब बकायदे टपनी बटोर लिया, वहाँ तनके जाए खेते से देख ला, घर रोज मन रोज। ठीक हो गया, जा थी। जा। ये तो बुला रहा तू। भागा, जा जल्दी, जबान भी लगा, जा, भाग। हाँ। घोड़वा सरवा पगला जाओ, ऐसे बतावत है, एक ही पोता बा, न कायदे से पढ़ता, लिखता, लौंडिया ही चक्कर में हम सार खराब होइ बा। कहाँ गए रे हे दुल्हनिया? माजा धोवत हऊ समय से, ई बतावा। अब वहीं कहाँ जौन हउआ सुधान बर्तन माजे के? तब का करी, दिन भर तो नधवौले है। हाँ? दिन भर नधवाए है, कवन कोल्हू पेरत हऊ? आल्हा पगड़ा बांध के, तहार जिंदगी में काम न हो रहा है ना, और सझैया बर्तन माजे थे, कहाँ थे का करती? चिल्ला जिन, आज हमें अथुआ, उ चोखा बनाए दू और बट्टी लगा दू। ठेंग बना देब चोखा बट्टी। कैसन? खाली मुहवा बुढ़ाई से हम बउले रहला निक निक खाए बदे। करे, दुनिया भरे के जवन रहा कुल ले लू, कैसे न बतिया बठाऊ? बड़ा दे देले है की? बड़ा ना दे दे, आई कोल्हू ढकेल, जब देखा उहे टेलराना खाली करत हऊ, कमाई कमाई के धरत हऊ। ए बुढ़ऊ, हाँ? चमका जिन हट जा, जल्ला ना। का करबू? नहीं बता देब तोहे। एक बेटवा पैदा करे है, उहउ साथ इधर उधर डराना मारे थे, नाई काटउ को के कायदे से पढ़ाई लिखाई। पढ़ाई लिखाई तोहित कुल मना बढ़ौले है यार। हम का मना बढ़ाए है, वो हम पैदा करे है का? कहा थे ये बुढ़ऊ? बुढ़ाई तोहर बिगाड़ दे, बताइ दे। ए, तोहरी असर बुढ़ाई बिगाड़े ना। तू बेटवा पतोह तू चीन्हा त ना, तोहर इतना बुढ़ाई सब हम जवानी बढ़लिया। जवानी बड़ी अपने जवानी में तू का करत रहल? ए, जाए अपन जवानी अपने भतारे के देखावा, हम तो जिन लड़ा। भतारे के देखावा। बुढ़ाई गए ना, मारत है। ना, दाढ़ी मोछ पाकि गइल हिय। पतोहू के लड़ाई बदे होशियार रहिए, गोजी लेके चलत हन तबो। तोहार न पके का दाढ़ी मोछ? तबो तू ना मानत है, जब ने जवानी में के जाने के घबरा जिन, एक एक जने के हम बताइत है। तोहार सबे के न नस ढील कर देत, हमार नाम मुट्टन दादा ना। तोहार सबे के हम पूरा नस नस ढील कर देत। घबरा मत करा भाई, मनमानी सबको तू। बताइए भाई। हाँ भैया, का होइ जाए भाई, इसमें बड़ा परेशानी में चलत बाटी हम। हाँ, चार पाँच दिन से काम ना चलत, बड़ा ठाला चलत बा। अब जानते बाटे, घरे के जिम्मेदार हम है बाटे, कुल पूरा जिम्मेदारी हमरे ऊपर बा। राशन पताई कुल खत्मे बाटे, काम धंधा भी ना चलत है समय। भाई परेशानी में। हाँ, आज काम रहबो करत, हमार थोड़ा तबीयत डाउन रहा, ई नाते नहकार देहे। आज जब यहीं बाजार में बार और कटा तनी बार और बढ़ गया बाटे, दवाई वाई ले, तबीयत तो आराम हो सकता है। ए, सुनता हो? हाँ, कहो। जा भाई, हम जाते घास छोले। छोले जा रहे हैं भाई। घास छोले? हेलो। हाँ भैया, तनी ठीक रखत ही, बतो से बतियात ही हम। हाँ, ठीक बा, रखत ही। क्या हो? भैया रहन। का कहत हैं? पूछत रहन घरे खाल, अरे अपन भैया ना रहन, वो हमार बड़का भैया रहन, मतलब कि गाँव के रहन, तो न जनबे उन्हें। अच्छा। कहाँ जाते हो घास छोले? ए, हरिये जाबे, कहाँ जाई? ठीक बाटे, जाते हो घास छोले, थोड़ा दिन बच बचा के रहो। कैसन बच बचा के रहब? अरे मतलब देखा, खंझारी फंझारी कत्तो हिलु उलु मत, मैदाने मैदाने अपन घास छोड़ चली आऊ। हाँ, और ना कहती हमार साग खाए के मन करत बा, वैसे और कहूँ देखा है तो खोट लेबे। का कहू, साग खाए के मन करता? देखा, ये गलती मत करू। अरे तो केहू खेते में रहे खोट लेबे। केहू खेते वगैरह तो मना करती, कौनो खेते में जाओ मत। और कुल जवन जवन गारी देथन बाद में सुने के बाद बड़ी तकलीफ होत है। अब आखिर तू जाके साग खोट लेबू, बाद में गरियइहें तो सुने के बाद तकलीफ हमें होए ना। मुत्तन दादा के मन बहुत साफ भवा। अरे उनके ना देखा, गलती से कदम मत रखू जानू, वो बहुत खतरनाक आदमी है। अब अरे बा तोहर साग खाए के मन करता तो हम जाब बाजार, अगर गिरा होए, चाहे चना के होए, चाहे बथुआ के, चाहे जवन है, हम खरीद के लेके चलाइबे, ओके खा लू बने के। हाँ, हम ले आइब, लेकिन केहू खेते में कदम न रखू, काहे बहुत बेकार बेकार गारी कुल देथन, सुने के बाद तकलीफ हो जात है एकदम। ठीक। हाँ, आदत कोनो सही ना बाटे। अब जवन जवन गारी देथन बता दे, सुन लेबू ने, दोबारा कदम न रखे के मन करे खेते में। हम जाब ना, फिर हम घास छोल के चल हाँ, घास छोल तू चली आऊ, हम जाब संझा के बाजार से ले आइबे। ठीक बा, घर दुआर देखा है। एकदम हम अच्छे से संभारब, लेकिन हाँ, यह गलती मत करो कि खेत में जाऊ मत। जा भाई। हाँ, ना जाओ। हाँ, जा जा, संझा खरीद लिया हो। जहाँ जाइले हो, जहाँ जाइले, जहाँ जाए सब हाथ धके खींचे हो, पूरा दुनिया दीवाना बा एही ढोढ़िए के पीछे हो। केहू देखात नाय बा। आज हमार साग खाए के मन कहत बा, केहू देखात नाय ना। आज चलती खोट के खाब, चाहे जेकरे में होए, लनी जौन होए, देखा जाए। जाए भाई खेत में काटने देखे जानवर से ये भी कितना लड़ाई होने लगा भाई। अगर आप लोग वीडियो पसंद आए भाई, वीडियो को लाइक सब्सक्राइब वीडियो को हे बहिनी, मन देखो घसिए ना आए हो। अबे काल्हे उपार के लइ गएन, से उपार लइ गए का? मारे हक के गंधवाई रहे हैं। अबे काल्हे आए रहे हैं। ले लेने नौ भर के मारे हैं, लबा लब करे हैं एकदम। चला आगे देखी। चला भाई, आगे देखा का होता है। लागत आज घसियो न मिले का। चली देखी हरिया। कहूँ घास ही ना देखात बा। हेमन तो बथुआ देखात बा त। लाओ पहले बथुए खोट ली तब घसिया छोलाई जाए बहिन। देखिए भाई, बथुआ खोटने जा रहे हैं। पहले बथुए खोट ली। बथुइया बा तो लेकिन बड़ा छोटवार बा। ये रच्ची बड़ा रहा होत ना, अब तक 10 मिनट में हमार तसला भर जाते। भगवान केहू देखा ही ना बस। ना रोक रहे हैं, क्योंकि हम कुछ लेकिन हमार मने बात का करी। प्यार। खोट ली जल्दी जल्दी। अरे, हाय कौन खतम चट्टे में बैठी बा हो? हे! के हऊ हो? हे भगवान, जल्दी जल्दी खोट ली, केहू आवे होवे ना। रुका, बतावत तो, सुनात ना हो, बुलावत है। आय? हे हो? ना सुनात ना बा का? के हइन हो? हे! हे! के हऊ हो? अरे भौजी, तू हो का? हाँ। तो और कोनो खेत ना मिला? ई तार खेता का हो? तो के करे खेती? बथुआ तो खोटत ही। जितना खोटतू ना, उतना नुकसान के रख दे तू, समझू कि नहीं? नाही तो। नाही तो। ना नुकसान करे। देखा, सरसों देखा, कुल कचर ना नहीं? बथुआ खोटत है और का हो? देखा थी बथुआ खोटत हऊ। भैंसी के नहीं पूरा कचर के रख देत हऊ, का तू बथुआ खोटत है? हे, उल्टा सीधा ना बोल। चट्टे बथुआ खोट लेन, तता खेतो उठा के लेके चली जाती का? देखा, हमसे जबान जिन लड़ावा। तो सब जब बथुआ ना बोल, समझू ना, हमने सरसों छिटे है। अरे बौरा पगलाई गा का? तार सरसों थोड़े उपारत है। हाँ, देखा थी ना पास, जितना उपारबू ना, उतना कचर जाबू, जानू नहीं। अरे का कचर दे ना बहने, थमावत है, ये चट्टी बथुआ उपारे ही। हाँ, देख ले जा दूसरे खेत में जा। ना जाबा, हमें वो पारा और को बथुआ ना ना। काहे ना जाबू? काहे टाइम का चिल्लाए ना, कब से चिल्लाता है? जबरदस्ती करबू? हाँ, जबरदस्ती करब। तू ऐसे ना मन भौजी, रुका, बाबू लाग ना तो हम बताही अच्छे से। हाँ, जा बोला ला, तार बाबू तोप ना होई गया। हाँ, तू खड़ी रहो, भागो जिन। ना भागब, ही बाटी जा। हाँ, बुला लिया। रुक जा भाई, बाबू बुला के ला रहा है। बड़का आए, इनकर बाबू तोप होई गया हैं। ई मार से बथुआ पार के जाब, अब ना जाबे। हम इनके बाबू देखित काव कइले थे। अरे बपई हो बपई। ए, देखाए ना तो बल्टिया ना भरेन भगवान। का कही, एके घोड़ा के सार पोटा बा, अपने मन की हर उहर उड़त बा। अब नहवैया धोवैया रहे बतावा रचिया। अब या खेत भरत हन, पाइप ले जाए, ले जाए, उल्टा सीधा फाड़ दे जाइए, तब गए दादा गाड़ी वाले। दादा। ले जाओ व्यवस्था के हा। दादा। अरे, आइए तो पनिया लेके। तपनी नहीं, खेते में साँड़ हला बा। आय? हाँ। साँड़ हला बा। और का? अरे घोड़ा के सारे साँड़ हला बा, तोके हाँके होता, मारे होता, आया दादा के लगे ले खबर। अरे दादा, तू ना समझे तो कौन साँड़ हो गए? दूसर। जानत कौन साँड़ हो गए? हाँ। कोबरा भैया के। मतलब? अरे कोबरा भैया वो हैं। कोबरा भैया बा का करत हैं खेतवा में? अरे एकदम पूरा भैंसी नहीं दहा दिन की। हाँ? हाँ। अरे भैंसी नहीं दहा दिन खेतवा में का करत रही? साग उपात रही, साग। अरे बपई हो बपई, अबहीं पहिला पानी हम खेत भरे है, पूरा सरसोइया तब तो खपत के बहाय दे हरामखोरवा। अरे पूरा खपत नान की। अरे बपई हो, चल, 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 इतनी बड़ी अफलातून भई है। चला। आज गड़बड़ा गई। बतावत है हम। आज मामला गड़बड़ा जा रहा। अब, अरे बपई हो बपई। आवत खाबे करी। दौड़त, दौड़त कहिया सोझ हो जात बा। देखा दादा, देख लिए पते उड़ा, देखा सरसों कितना नाश करे हम, देख ले। ढील, ढील। अरे बपई हो बपई। नहीं जी। अरे बाप रे बाप, कटौवल करे हन। ए भैया, मऊ दौड़ा। करे है? रुक सारे। ए घोड़ा के सारे। का अरे दादा? बूढ़ पुरनिया होइ जा, लाज शरम कौनो कोने लागत है, पेलहर के पूरा दहल दहल सरसोइया पते उड़ावल में। अरे डाँड़े पे खड़ा है। डाँड़े पे कहाँ खड़ा है? डाँड़े पे खड़ा है। ई का हौ, डाँड़े थे? है कटवा ज्यादा, ये सब ज्यादा कटवा। डाँड़ हौ? का हौ ई? आय? पतंग उड़ावे खो, इतना चला जा, जा नदी किनारे चला जा, जा अपने, अपने छते पर उड़ावा जा, जा। अरे दादा। उतना, उतना महंगा के यूरिया डाई खेते में छीटे हैं, तब तो ना कहीं दे दे, डल पहुंचा दे हैं। तब अपना का करत है? के खेत में खड़ा अपना? केकरे खेत में खड़ा? तू रस्तवा में, तू सुबह हटा जब, हट, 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 गोला कर, हट। भाग यहाँ, भाग, चल, भाग, हट। भाग। तू ससुर बुढ़ाई जाए, तोहरे लाज शरम कौनो कोने बा? तो छोड़ सारे। तो का बड़ा हो गया तो पतंग न उड़ाई? आय? पतंग उड़ावत है। चल तो दादा ने लुका है। का कह रहे बुढ़वा? अरे, यार भाग जा, हट, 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 जल्दी भाग जा, भाग, भाग। अब हाँ, एक काम करम, थोड़ा ना आवत जा। आज आवत जा, तो भाग जा, पतंग उड़वा जाए जा। चला। घोड़ा के सारे कचर के खेत बहा देत हन। इन्हने के नाते डबल ना भाई, बचे खेत में पतंग उड़ाने वाला काम। बाबा। चला, दिखाई चला। चला, भाई, दादा ना घोड़ा हो गई है। अरे, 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 घोड़वा सारे हमर लवंडा बनाए है का रे? आय? अरे, भाई, भाई, दाड़े मेड़े हम भाई, अब हम 12 बजे लेके भाग सोच हो जा, घोड़ा उठा रे। अब यहाँ ये सब खेत भरी है, ई ना कहीं है, आए पाइप समझ उठा जाए दे। पेलहर के पूरा डाँड़ मेड़ कुल जौन है बोर दे जात सब एक है। कर दिया। खेत भर है कि ना कहीं अपन भर के उठा ले जाए। मालूम देता इनके शायद बाप के बबौती भा है। है सुपवा ले चलते ना। का सुपवा? गेहूं सेहूं बनवे काम न दे। अरे, वो सुपवा पर के सूप है। पचहड़े पर खाओ जानत है का वहाँ लिखा है। कौने खेतवा में हौ? अरे, कौने खेतवा में हौ? खलवा वाले में हौ कि ऊपरा वाले में? ऊपरा वाले में। जा भाई, आज पकड़ा जाई, बहुत गंभीर है। एक बात कही था, तू संझा सवेरे आइ के, जाए के खेते कियारी देख लेवा करा, नाहीं दिन भर डरारा मर बन जात है, गेंदा खेलाई, गुल्ली डंडा खेलाई, उ कुल काम दे तो है घोड़ा उसारे। अरे, हाँ। खिलाउब जरूरी बने। खिलाउब जरूरी, पढ़ाई लिखाई में ना काटा दादा, पढ़ब लिखब जरूरी बा। अब के, के, चला, हाली चला, भाग जाई भाई। भाग कहाँ जाई है, घोड़ा भाई है, से भाग जाई है। जल्दी जा भाई। आवा। आज न सभे के हम चना के साग और जोरहरी के रोटी खिवाई देत है। अरे देखा दादा। ए, का हो गे? जल जाबे भाई। आय? कैसन, कैसन जल जाबे? देखा तो ही कट्टी बा। हम्मे लवंडा बनाए है, आय? चपहरा भाई है, गोजिया भाई ना। सही हो जाबा घोड़ा के सारे नहीं के। दू डैया हो गए। आगे चल भाई। चल आगे चल, आगे चल। नहीं, आगे तू आगे चल, घोड़ा के सरे। सीनियर है ना? तो सीनियर है। डेरवाई ढाई जेठन सीनियर है। आज ना सबे हम, अरे देख के संभाले। पूरा डड़वा मेड़वा, डार डार पूरा खेत बढ़ा ले गए हैं। इतना चौड़ा रहा पूरा, अपन कहीं सगड़ी आवत जात रही। सगड़ी? हाँ। तै ना जनबे, तोर माई वही बियही का जाई। बुढ़िया माई जी। होइ गया हो काम भरे का। जल्दी जल्दी थोड़ के और खोट ली, आओ भाग चली। आओ फटाफट। जाई है ना। हाँ, हाँ। मन ही कैसे न मन ही तन कर माई। ए नहीं साहब बिना बोए है। बोए है सर सब पूरा। हाँ, देखा कराहा लइका आइ है। ए अफलातून। का हो? आ गया। ए, तोहई बिना हम बोए है? आय? तोहई बिना बोए है? अरे दादा, छोड़ के बथुआ खाली उपारे ही बस, और कुछ ना। काहे के उपारे बथुआ? हाँ, बता तो ना भागू काहे के? काहे के, अब तोर बाप बोए हन कि तोर बाजा बोए हन कि तोर खानदान बोए बा त काहे के उपारे रे? अरे दादा, खाली बथुआ उपारे, देख ले तसलवा में। काहे के उपारे तै बथुआ? के उपारे? हाँ? हाँ? क्या ऊपर बन? बताओ भाई। तै इधर आओ तो, इधर आओ तो। करे? तै जब लड़का हमार माना कर गया है, तै जबरदस्ती बतियावा से सेक्रेटरी भैया, पूरा जहाँ से बैठी है, पूरा जब मालूम नहीं था, जैसे भैंस वैंस बैठ के वहाँ रहा है। कहाँ बैठ? कोई बैठा के रहू? दादा, हम खाली कहन कि इनका हम बथुआ उपार के चली जावे, एन उल्टा सीधा बोला। काहे उपारा था भाई बथुआ? हाँ, हाँ, हाँ। और का तू घमंड है का तो का? के? ए, का तो नहीं है। तोहरी ऐसा घमंड रही, हम भीतर आ गए, कितना जने गए रसाता चढ़ जाए। क्या बात? दादा नहीं देख तो दादा के। आज हम ठीक मती कह के दुनिया के ही जा जात, अगले बगले बात दूसरे में ना जाऊ, खोटा आऊ, हमरा पूरा चपहर के ढाई दो। अरे, ताके तो उठा ले गई, का चिल्लाता? बोल का भी? छुटुआ साँड़ भाई कहो, पूरा देखत है, पर पर आज भाई गए हऊ। चट्टी बथुआ पाल ले, जैसे लगा बता खेतवा ले चली गई, आग मार कर कर आग धाई देता। पहले पोता भेज देना, बहन के अपना आई गई। ए, कर कर आई ना, तोहार गोजाई चाहिए हम, तोहार हम कर्जा खाए है, का ना कर कर आई? कैसे पूछ के ताई उपारे है रे? देखत है हमार ये हथियार बा। काहे ते उपारे? देखत है ता हथियार, बहुत दिन के देखेन तोरे बाकी है, हमका धमकी ना देहा। अरे, बाबू तोहार हथियार देख के डरात ना है। अरे, डराई है, तू एनकर माई कहत तो है। हाँ? मनमानी भाई है, तू सुबह आ जाई है, यूरिया लागता, डाई लागता, पोटाश लागता, खाली आई फैल जाबो, कुटुर पुटुर पार के ले जात हऊ, तो नहरी के रोटी और साग खाए। देखे दादा, देखे। हाँ? कितना बथुआ पारे, देखा या, या। और ये हमरे बप्पा, ये बप्पा, ये सरसोईया हऊ का? अरे बप्पा हो बप्पा। ई कवन नौटंकी खेलत हऊ हो? आय? सरसोईया तोहार बाप आई बोल रहा जौन उपारू है। अरे, ई दूसरे खेते में से चल, हरामखोर, एकदम चुप आ जा। चल घरे, चल, तोरे भतारे के लगे बोली है। अरे घोड़ा के सार। जाए दे। चला, घरे चला। कुछ ना, दादा एकदम कुछ ना जाए नहीं, एकदम दिमाग जिन खराब करा। अब ना आवे एको बार तोरे खेते। एकदम ना, कुछ ना, चला, चला। अरे, जाए दे। उठा। जाए दे, हमका रोके रहे, हमका बहुत मरिहे, जाए दे। काहे के? चला, काहे ना मरी? पहले यह बतियावा तू हमसे, कैसे पूछ तू खेतवा में गोड़वा ढारू है? हाँ। हम ना जानते हैं। काहे तू आऊ? ना जानत हम मना करे हमार खेत में। मना करे ना। हम बथुआ उपारे रहन खाली बस। बथुआ उपार, सरसोईया के उपार के ढाई देता है? गुंडी। गुंडी उंडी भाई हऊ का? तोहार सबे हम कर्जा काहे कटऊ तू सबे जौन हऊ? उ भाई हऊ, डान भाई हऊ, हम ना दे, तो कुछ ना भर ले जाब अपने। ज्यादा, ज्यादा ना, हमार बहुत चला, चला घरे चला। चला। जा भाई, जा। आज हम तोहर ठंडवा दे, चला। चला। चला, तू अपने भतारे दादा, अब ना उबे ना कहीं। ना, ना, हटा ना भाई, हमार बेकार हथियार उठ गया, चला, हटा, चला। अरे दादा, जा। चला घरे, आज हम तोहरा ना, हम 50 जने जाए दे, तब तो हो जाए। चला, कैसे पिछड़ा तू, चला। चला। दादा, जाए दा, अब पहली गलती अब ना होवे तोरे खेते में। पहला गलती न कुछ ना, तू हमरे खेते में आई यहाँ जा भाई, सुहाग जा। रात मनावत हऊ। आज पिटाई भाई। आवा, आवा दादा, जाए दे छे, नहीं से तोहार से कादन परे बस दादा, चिल्ला चिल्ला तो दादा के गटई सुखा जाता। पहली बार आ रहे दादा, अब ना उबे कभो ना, अब तोरे खेते में गोड़ ना धरब हम। नहीं, तू का करे आऊ, कैसे पूछ का है? तोहार खेत है वही, तोहार बाप लगा है। पोटा मना कइ दे तो तू जौन हो गई, बतावा रे हमरे बप्पा हो बप्पा, बड़की सरसों हम बोए रहे, पूरा जौन है चपहर के सरसों पार लूहू, अब ओकरे बाद बथुआ पार लूहू, इतना साग रोटी खाए के मन करत त भतारे से कह बोइ दे। हाँ? चला दे, बोइ दे। बाऊ जाए दा। चला के बाऊ जाए दे। अरे बाऊ जाए दा, अब तोरे खेते ना आवे को। बाबू न दादा, तू मार के चला। आज पहिले हम देखी, मेहर बसुआ सार जौन हम मेहरारू के लहकार के सरसों उपरवावत हन। ई लड़ेहरिन से तो जिंदगी उबियाई है। बतावा, ईंटा कुल फेंक के नीचे मैच खेल खेल से छोड़ देहन। का हो? का दादा? इधर आवा पहिले, इधर आवा, इधर का, इधर आवा। का भे? चोरी करवावत है अब। हम का करवा दादा? नहीं तो हम वही में निकल गया, मेहरी कमाई खाए वाला। इधर आवा, घर का भाग के जात हऊ? मनमानी भगबो? बतिया का दादा, बताइबे? ये देखिए। हाँ? अरे सरसों के पाती वार का भे? सरसों पाती बाटे, इतना महंगी बिसात छीटे है, करजवा पियरका सरसों, गाय पूरा खमच के बहा दी, गाय भैंसी के नाई। अरे बप्पा, अरे। का करवावत है? अरे दादा, हम ना करवावत बाटी के मना करे, हम समझाए रहे, जाए मत खेते में केहू के। मना करे रहे? हम खाली बथुआ उपारे रहन बस। केथा बिदा गऊ खेते में करे, हाँ? ए, सरसों जा, हम उपार के ले जाए, देखावत है। ए दादा। हम नहीं उपारे रहे ना। दादा हो, जात माफ कर, अब ना जाई खेते में तोहरे, माफ का करे राजू? मेहरारू कमाई खाए वाला आदमी बतियावत है बात। देखा दादा, फालतू मत बोला, मेहरारू कमाई फालतू का? हाँ? इतना बड़ा साग रोटी खाए के मन बाटे त अपन खेत बोल ले, काहे के गई है वहाँ, हमरे खेत में गई। दादा, हम ना भेजे, बात माना हमार। ए बुढ़ऊ। दूसरे मेहर हऊ। भेज भेज कहा तो बात माना हमार। हम भेजे ना, हम अपने घर में बथुआ उपारे खाए। बोलो जिन भौजी कहा थी। एकदम शांत रहू, देखा तो हथियार हमार। हाँ, तबे हथियार का दादा? ई का अब आलतू फालतू बोलबा ये? आखिर माँ गलती मानत है ने? काहे गलती करा? अरे गलती मनबा? भेजे ना रे दादा, बात समझा कुछ। भेजे ना रे के। केहू गान मार नहीं, कहीं माफ कर दे। फालतू फालतू बोलबा ये। फालतू फालतू कुछ ना, आज के बाद अगर जान ले, अगर हमरे खेत में जे दिखाई दे तो ओकर हम गोड़ काट लेबै। का तोड़ दे? काट ले, तोड़ दे, हाथ छोड़ा। हाथ छोड़ा। अरे? ओरहन ना लेत है ना, हाथ छोड़ा। अरे, और कैसे ओरहन ले, ओरहन तो लेत हैं। अब ओरहन तो लेत ही दादा ना, अब कैसे ओरहन ले? काहे, काहे भेजे हमरे खेत में? बताओ भाई। काहे भेजे घोड़ा सारे तई? हाँ? दादा, हम कह दे, हम ना भेजे बाटी, काहे के, कितनी दा कहे हम ना भेजे बाटी? जा, आज के बाद अगर हमरे खेत में आ जाओ ना, तो तोहार हम गोड़ काट के तोहरे हाथ में खेत में ना आ रहन, बथुआ उपारे खाली। चुप रह, चुप। हे दादा, अब मने निकल। खेत में उपारे रहले, केकरे खेत में उपारे रहे? केकरे उपारे रहले? ए दादा, बथुआ उपारे, खेतवा कट गया। काहे उपारे, चाट उपारे, चाहे एक उपारे, काहे उपारे ते भाई? अरे निकर बा तू, गलती मानत हिया तब ना सुनात हुए। हाँ, तुम समझा ले मेहरारू के। समझा ले, जा। समझा ले। कहीं दे। बथुआ के दे, मार दे दे। कहीं दे बथुआ। तसला। ए! अबे, अबे, जबरी मत जाबो। तसलवा दे जा हमार। अबे, जबरी मत जाबो। तसलवा मार दे। ना दे तसला। हाँ? ना दे। गुंडई कौनो बा का? हाँ, गुंडई है। हाँ? अबे, चोरिया करत है। ए! अरे? अबे, जनता ना। चल, चल, चल। चल। भाई, तोहरे मन के इतना समझा रहे, मतलब, देख, उनके खेते में जाम के था गए है। खाली चार ठे बथुआ उपारे हैं। कहीं गए तै के हम समझा रहे हैं ना। चला भाई, घरे चला, तो तुम्हें बतावत ही, इतना समझात में कौन फर्क ना पड़ा है।